अरे राम, अरे बाप, आज तो हम मर जाब, बचबे नाई। सुखवा जवन हम्मा मारिस है ना, ठिकाई दियो तब बताइत है ओकर। हथवा गोड़वा तूर के हम बैठाई दी सार के, बदला लिहे बिना छोड़ब नाई। अरे राम, ई तू का कहत हो बनवारी? का होइ गई, कैसे मारपीट होइ गई है? तनिको संजीत नाई भेजो घर तक। अरे ललका, हियाँ बतकही ना छाँटो, हथवा गोड़वा एकदम टूट गया है। डॉक्टर साहब को बुलाओ, नहीं मरेन छुट्टी पाइब हम। अरे रुको, हम बुलाइत हैं डॉक्टर साहब, तू चिंता जिन करो। ये बताएं, यहाँ बनवारी किसका नाम है और किसकी तबीयत खराब है? क्यों, इतनी चोट कैसे लगी है? कहाँ कहाँ लगी, हमें बताओ। अरे डॉक्टर साहब, हम बताइत हैं कहाँ कहाँ चोट लागे इनके। सुखवा इन्हें इतना मारिस ही, उठब बैठब इनके दुसरार कर दीस। पोढ़वा फोड़वा फोड़ दीस ये हथौड़ी लेके। अच्छा, मैं कुछ दवाइयाँ लिख देता हूँ, बाहर से लेके आओ, तब तक इनका मैं फ्रैक्चर वैक्चर देखता हूँ, कहाँ टूटा फटा है इनका, हड्डी उड्डी कुछ बचा है कि सब टूट फाट गए। अच्छा, तो बनवारी प्रसाद, तुम जरा एक बात बताओ, ये कहाँ कहाँ फ्रैक्चर हुआ और कैसे कैसे हो गया? बहुत मारा है लगता है, एकदम हड्डी का कोना कोना टूटा फटा लगता है। तो साले का 307 बनेगा, इतना भयानक मारा है। और काहे के लिए मारा है? और हमको रिपोर्ट देनी होती है ना डॉक्टरी वाली। अरे डॉक्टर साहब, अरे राम रे, ना छुओ, ना छुओ, ना छुओ, नहीं टूट फाट और है, पंचर हो जाब हम। अरे डॉक्टर साहब, हमें बर्दाश्त वर्दाश्त नाई होत है, हमें दवाई वाई कहि दियो कि ले वाई आई। ठीक है, जाओ तुम, मैं पर्चे और दवाइयाँ कुछ लिखता हूँ, जाओ लेकर के आओ इनको बाहर से। डॉक्टर साहब, जाइत हन। मोटका जिज्जी का खबर कइ दी, बनवारी टूट फाट गए हैं। अरे राम, बनवारी के कैसे हालत पड़ गा, हमें घरे घरे पता नाई चला, बताओ कैसे चोटाने आखिर। गोड़वा हथवा बनवारी के टूट गा है एकदम। अरे बहनी, देखो ना, अब चलो दवाई लेके आई पहले। अरे सुखवा सार कौने जनम के बदला लिहिस है, यही मेर तोड़िस ताड़िस हम्मे कि एक्को ठो हमार हड्डी पसली दुरुस्त नाई रखिस, मार एकदम कूट डारिस हम्मे। अरे मोटका, जल्दी दवाई वाई लाओ दादा, बहुत परेशान है, बहुत पीरा उधरान है। लो बड़कनू, तनी बा दवाइया खाओ, अब्बे दर्द से आराम मिल जाई। रुक जाओ, गरमाए के कपड़ा उपड़ा तनी बर सेक दी, बहुत पीरा उधरान है। लो सीरप देनी डॉक्टर साहब, पियो जल्दी, अब्बे बहुत जल्दी आराम होई, एक बात जाने रहो। अरे ललका, लाओ, लाओ जल्दी पी, कुछ राहत हुए। अब बिन हम मामला किहे बड़ा मानब नाई। उ सार जवन हम्मे परेशान किस है, मुकदमे लिखाइब हम, छुट्टी न देब उन्हें, जब तक कोर्ट तक दौड़ाइब ना इन्हें। दवाई वाई खावा, ढेर कड़बड़ कड़बड़ ना करो, आराम से सो, तब जाए के कुछ राहत मिली। अरे मम्मी, पापा को क्या हो गया? ये कैसे फ्रैक्चर हुआ? ये कैसा टूटा फटा, मुझे नहीं पता चला। मम्मी, आप भी नहीं बताई हमें। पापा की ऐसी हालत किसने की है? हम उसे पकड़ के थाने में रगड़ के फेंकेंगे। बच नहीं पाएगा हमसे, कहीं भी छुपा हो। शाबाश बेटा, शाबाश। अब किहो मर्दई काम, पकड़ के ला ओका सारे टंगरिया चीर ले चौथन में। हमहू ठिकाए जाई थे ना, तब देखो बाप पूत कौन हाल करी थे ओकर। मारब ओकर कपार उपार फाट जाई सारे, गोड़ वोड़वा काट वाट बहाई देब, छोड़ब एक ना। ढेर बंसो ना, अभी बिस्तरे परा हो, हालत एकदम खराब है और लड़े खत्ती तैयार हो। मम्मी, आप पापा को बोलिए मत, ठीक होने दीजिए, हम उन्हें कोर्ट ले जाएंगे, हम मामला करवाइब, छोड़ब नाई उन्हें तनिको नाई हम। अच्छा, हम डॉक्टर साहब को बुला रहे हैं और जल्दी से इन्हें डिस्चार्ज करवाएं। जो हमने दवाइयाँ लिखी उसको समय समय पर देते रहना और हॉस्पिटल से अब छुट्टी कर दे रहे हैं। ये लगभग ठीक ठाक हालत में है, जरूरत पड़ेगी तो दर्द अगर बढ़ेगा तो दोबारा भी दिखा देना। हमने डॉक्टर साहब से बात कर ली है, अभी डिस्चार्ज कर देंगे। चलो बहनी, अब ले चला जाए इन्हें। चलो, अब ठिकाई गए हैं, अस्पताल के खर्चा कम होई, जौन दवाई होए के अब घर ही मिली।